हाँ। हे राम, भगवान कौन हमका बेटवा पतोह दइ दीन ना, नात नतरुआ हमार एक्को बात नाहीं सुनतेन, भगवती गाड़ेन, जहाँ नाहीं तहाँ देखा आजकल मोबाइल लइ लइ बैठा रहिहैं। बुढ़ापा आही, बुढ़ापा के का लोटा पानी दइ दें, दवाई दइ दें, काले से हमार सांस फूलत अहै। का रे खिरोधरा। का बा रे माई, काहे चिल्लात अहा? अरे भगवती गाड़ू, हमार टनिकिया लिया के दइ देते, हमार खसिया आराम होइ जात। कहाँ रखे है माई? अरे जाते ना, अपने महतरिया से पूछा, वही कमरवा में तो रखे बाटे। ठीक है माई, जात ही। हाँ, लियाओ। ए भगवती गाड़न, सुनते नहीं। अम्मी, अम्मी हो, लागत है अम्मी हवे ना है, दादी के दवाइयो दे का है, पता ना कहाँ गई, लागत है घास उचारे गई हैं। ए भगवती गाड़न, कब के भेजे ही गरज के दवाइया लेहे आओ, अबे तक आए ना। हमरे बुढ़ाई अवस्था में पता ना कब काम अइहैं न। माई, पता ना अम्मी कहाँ गई हैं घास उचारे, उन्हीं नहीं है, तब दवाई देंगे, हम जाते हैं। अरे भगवती गाड़ू, तू अउर तोर महतारी हमका मारे के लकली ना, हमार दवाई हमका ना लग देता। तू सबे सोचा था बुढ़िया मर गया, आराम से हमसे राज करी। तू सबसे एक लोटा पानी मांगी, दाना मांगी, न पूछक न आछक। जब देखा तब माई पिलसनिया आए हो तो निकरवाए दे, माई पिलसनिया आए हो तो निकरवाए दे, बार बार यह तासु का लगा रहे। ऐसा है मोबाइल ले थे। हाँ, ले। तो चहेटू के लेके फोन लगाओ तो। के फोन करता है यार? अरे, ये तो नानी की फोन आवता है। हेलो। हेलो। हाँ चहेटू भैया। हाँ भैया। तोहरे नानी तोका याद करती हैं। अच्छा, दे दे, नानी से बतियाई दे। हाँ, ले बतलाई ले। हेलो। हाँ नानी, गोड़ लागी। हाँ चहेटुआ, बना रहो, बना रहो, बना रहो। का रे, आवत नाई नहीं है कि ननियौरे मनई का ठंडी पालम घूम जाई? तोर नानी कितना बीमार चल गई, तोका कुछ पता बा? अरे नानी, का भाई तोरे किया जानती है, हियाँ इतना ठंडी पड़त गया है, गा चाट जिया, इमा गेहूं वहूं सींचे के रहत है, ओइम रोज तोरे किया पहुँचे रही। का रे, आवत नाई नहीं है कि ननियौरे मनई का ठंडी पालम घूम जाई? तोर नानी कितना बीमार चल गई, तोका कुछ पता बा? अच्छा नानी, ई बताओ, मामो हरे तोका खाना पानी देत हन कि नाही? ए भगवती गाड़े, इन्ने कहाँ पानी दाना पूछा था? इन्ने तो हमका मारे पे लकली ना। हाँ, उहे जब पिलसनिया आवत ना, उहे, हाँ, उहे बनावत खियावत, हाँ, बाकी तो हमका एकदम परेशान ही करे हैं। अरे नानी, हम जानते हैं, उन्ने मामो हरे बहुत हरामी है, तोका पेंसिलिया के मारा रखे हैं ना, तोका भगाए दे। ठीक बा, तो आओ आज। हाँ, उ जौन पिछोरवा वाला खेतवा बा, अबकी तोरे नाम लिख दे बेटवा। हाँ, इन्ने भगवती गाने कुछ नाम आ जाते हमका। जा तई मोबाइल हम बाद में देख तो। हाँ, नहीं तू आ जावा। अच्छा ठीक है नानी, तै फोन रख, हम तुरंत आवत ही। ठीक है, आवा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ बेटवा, आजा तू चला आया। ए रे बुढ़िया, दे हमार मोबाइल, और सब खेत जौन हमारा है, उ चहेटू के नाम करती है, उस मोबाइल लिहू। ए भगवती गाड़े या माटी दीवाना आटे, अपन मोबाइलिया अपन लइ जा गाड़ी में डाल ले। और मोबाइलिया हमका ना चाहिए, हमार नाती आवत है खुदे हमका दे। बता, बता, कहो, ई राम के मर्जी आटे, छोट छोट हाँ, आज हमका कहा था हमार मोबाइल दे बुढ़िया, हमार नात खुदे मोबाइल लइके हमरे बिना, इनके भगवती गाड़ी भरे के ई मजाल होइ गया है। चल तई देखी कौन यहाँ में नानी के सतावत है। हमार नानी फोन के परेशान करे हमहू का। उन्ने सारे नानी के जीव भी आया है, ओइम हमरो जीव भी आए ले हैं सारे। नानी के जब पेंशन आए तो खाए लेंगे और जब खत्म हो जाए नानी के लात मार के भगा देते हैं। चल ती आज उनका सबका ठिकाने लगाए देबे। माई हमरे जियरा काल छोड़े हैं, इनका एक आध दिन गुजरो हम बेची लेब चरावत चरावत। चरतो ना बाटिन भाई की, बिया का है। कहो मामा। अरे यार भाई ने, तू कहाँ घूमता है? इस तो तू हमरे नानी के परेशान करता है और पूछता है तू कहाँ घूमता है? तोरे नानी का हम परेशान करती, तोरे नानी हमका जब देखा तब कहिए एका चरा लावा, ओका चरा लावा। नानी तो हमका बतावत रहन कि उनका दवाई वाई कुछ ना मिलती है, जब उनका पिलसिन आवत तू सब लाइक घूमत है। वो तो जस के घूमत है, वो तो हम ही जानते ही। चला ठीक है, आवा घरे, तोका सबका बताई थी। अरे यार, नानी के यहाँ ढेर बदलाव होइ गया बा। नानी गलत चिन्हात ना, अब हम कहे चिन्हब यार। वाह, बैठी हैं हमरे नानी। अरे नानी, गोड़ लागी। बना रहा बेटवा, आइए। बीमार या का नानी? हाँ बेटवा, बीमार है, चलता ही। और? और सब भले है नानी? ई बतावा, तहार दवाई केउ करावत ना बा? अरे बेटवा, के हमार दवाई करावत बा, सब तो हमरे पिलसिनिये मरत बाटेन कि चला माई पिलसिनिया अपन ही करवाए दे तू, लइके उड़ीत हम। आ दवाई दरमस करावे बिना केउ ना आए बाटेन। अब तुहिन आए बाटे, तुहिन हमार बेटवा दवाई दरमस करावा। आ जेतना पिछवारे अगवारे खेत बा, सब तोरे नामे हम लिख देत ही। एन्ने भगौती गाड़ेन के एक्कौ ना देबे हम। बोलाओ डॉक्टरवा का, दवाई उवाई दई दे बेटवा। चला ठीक है नानी, हम डॉक्टर ले फोन लगावत ही, लेकिन जितना पिछवारे जमीन है, सब हमरे नाम लिखवा दो। हाँ बेटवा। हाँ। तू के होता जमीन ले वाले? चुप रे मामा, दवाई उवाई हम करे, जमीन तैं लेबे? का रे तैं बोकरिया ओकरिया बान्हे, हियाँ कबोधन करत है तैं? माई बकरी के चक्कर छोड़ा, पहले तो इनके नाम में जमीनिया काहे कर दिया? देखा बेटवा, जे हमरे पीछे लगाए पैसा कौड़ी, उही के जमीनिया हम देबे। तैं चिंता ना कर नानी, तहार दवाई हमहीं करब, सब पैसा हमहीं लगाउब। हाँ लगाओ, डॉक्टर लगे फोनवा लगाओ बेटवा। हाँ रुक नानी, लगावत ही। ठीक है यार, सवेरे सवेरे फोन आ जाता है। हेलो। हेलो, हाँ डॉक्टर साहब। हाँ भैया। अरे हमें नानी के चला आवा है, नानी के तनी दवाई दे देते हैं। कौन नानी हो? कहाँ गए? अच्छा, दवाई दे का है? ठीक है, लोकेशन भेजा फिर हम आवत है। आवा, आवा, हम लोकेशन भेज देते हैं, आवा। चला ठीक है। ठंडी में तो जुगाड़ होइ गए बाटे अब हमारे। अब भैया अपने कंपाउंडर का हम बुलाई, तो चली। ए कंपाउंडर, कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। चला यार, ठंडी में जुगाड़ होइ गए बाटे। चला फिर। कौनो में जन बुढ़िया बीमारी है, ओकर दवाई ववाई दे का है। आवा, चला फिर। औजार उजार ले ले सब, जाने? औजार ले नहीं। हाँ, सब सुई दवाई ले ले सब, चला। डॉक्टर साहब, रास्ता ना आया का? इधर 10 किलोमीटर पैदल चलावत गए। नहीं यार, कंपाउंडर रास्ता तो बा यार, भेजे तो बाटे, मोबाइलियन देखत ही हम। देखा लोकेशनवा में। अरे यार, अबे बतावत है 5 किलोमीटर है। अरे कितना दूर चले के पड़ी? पता ना है, मतलब लोकेशन तो ऐसे दिखावत बा, आवा, चला देखा। ओके लगा फिर चली फोन लगाई, एक खीर मरीजो मिला, ओकरे बाद गांव देश में जनते ही है। यार कंपाउंडर। हाँ, ये तो यार खेते में हिल गया बाटी दिखावत है। देखा गौना इहे है कि और कौनो है? आगे एक गांव दिखावत है, झुग्गी उग्गी बाटे हुए। ये गौना पार करे के बाद गौना है गाँव उनको। हमहू के लागत है ये खेतवा पार कर, तो ओकरे बाद गौना मिले। चलत रहा ऐसे देखा, ना फोन करी तब। कंपाउंडर गौना में तो हिल गया बाटी जाने। फोनवा लगावा देखा। गाँव मिल गया बाटी, थोड़ा देर और चली बस। हाँ, तो आज उनसे हम तगड़ा पैसा खींचबो करबे जाने। ठीक है। डॉक्टर साहब, हमारे गोड़ पिराए लगा, फोन लगाओ उनके लगे, देखो कितना दूर बा। रुका यार, हम फोन लगावत ही। हाँ, कंपाउंडर। लगाओ फोन। अरे भगवती गाड़ू, जो हमारे सुख दुख में काम आए हुई, तो हम मयाबे, तोका काहे मयाई? ए नहीं, रुक, रुक, डॉक्टर फोन करता है। उठाओ। हेलो। हेलो। हाँ डॉक्टर साहब। हाँ भैया, ता गौना कहाँ बा यार? अरे हमार गौना ना बाटे, मैं नानी के गौना आटा है। अरे नानी घर तोरे हम देखे ना आई तो का करी? अरे डॉक्टर साहब, लोकेशन भेजे ही। लोकेशन भेजे यार, जवन जंगले जंगले की कुछ पूछा जी। तोरे के यहाँ रोड वोड नाई बा का? चला ठीक है, तू ही रहा, हम आवत ही। ठीक है, आवा। चला ठीक है, बताओ तू कहाँ बाट्या? हम यार यहाँ गाँव में खड़ा है। तू ही रुका, हम आवत ही। ठीक है। हाँ ठीक है, ठीक है। ए नानी। हाँ भैया। आराम आए कि नहीं? नहीं बेटवा, आराम नहीं ना। डॉक्टर साहब वही जंगल में भुलाए गया, हम उनका जाके लिया आवे, आए? जा लिया आओ, जा। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, अरे यार, कान का है ना, वो सब बाटन में नानी की तबीयत इतना खराब ही है तो का आदमी कहाँ बाटे ना, वो सब एक ही निकला था यार की। डॉक्टर साहब, इतना देर होगी भाई, आयस ना है। आवत हो यार, आवत हो। डॉक्टर साहब, कहाँ? कहाँ ना यार, मनैया। कहो, जंगल में तू का करता है? ई बताओ, जंगल में तू का करता है? अरे यार, तोरे नानी घर जौन जंगल में बा की? का करी डॉक्टर साहब, हमहू जंगले जंगल आवत ही। अरे डॉक्टर साहब, जल्दी चला, हमारे नानी की तबीयत बहुत खतरे में बाटे। हाँ, चला, हे कंपाउंडर, जल्दी चला। अब उ तो चला गा बाटे, जल्दी से जमीन अपने नामे करवा ले, ना जीते जी करिए, घुटकी दबा दे तब तो करिए। पता नहीं कौन डॉक्टर बोलाए ना, अबे तक डॉक्टर ना पहुँचे। ला माई, पर साइन कर देता। केथक साइन हम करी रे? तू ना सब जमीन दूसरे के नामे कर देबू। हम अपने जीते दी जमीन तोका ना देब आपन। तो मरे तो करबू। अरे बचा रे चहेटुआ, चहेटुआ रे। ला, जीते जी ना मरे तो करबू। या बात डॉक्टर साहब, मैं नानी। ठीक है, रुका, देखा थे। हटा हो। I am sorry यार, तोरे नानी अबे दुनिया में ना बाटी। ई का कहता डॉक्टर साहब, मैं नानी ये दुनिया में ना बाटिन? हाँ यार, तोरे नानी खतम होइ गई। अरे नानी, अरे नानी, तै तो कहा रे जमीन तोरे नामे करबा है। नानी, ए नानी, ए डॉक्टर साहब, ई का बात है? यार, कि हमका लागता है इनके हाथे के फिंगर लइके कौनो जमीन उमीन अपने नाम करा ली नहीं का? अरे राम हो, हमका लागता है सब मामा गुने आटे डॉक्टर साहब ही। नानी, ए नानी, नानी, ए नानी, उ सार मामा ना कंस मामा निकल गया। अगर अबकी मिलेन सरू उनका जेल में करवा देबै। नानी,